तो पैसे के जुगाड़ हमसे पूछो कैसे होई। हाँ। एक आदमी हमरे हाथे लाग है। अच्छा, कैसन लाग गया? 5000 दियो, 15 दिन में 10,000 दियो। ये तो बहुत बढ़िया आदमी पाई गया। हाँ भैया, हम कुल काम कइ कइ के थक गए हन, कौनो में पैसा नाहीं बचत है, बहुत परेशान हन हम। ऐसन कौनो काम बतौते हो कि दुइ चार पैसा बचता है यार। हैं? हम बहुत परेशान हो चुके हैं। ठीक है, अच्छा रखित है तब। ना है तोरे नजर में कौनो काम तब। ए भैया, अचलपुर जाए रहा, कैसे जाई हो? यह रोडवा तो गए अचलपुर। अच्छा, ये सीधे जाई? हाँ, यह रोडवा सीधे चला जाओ। अच्छा, अच्छा। और बहुत परेशान लागत हो पैसा कौड़ी के बारे में भैया, का बात है? का करी, बहुत परेशान हइये हैं। हाँ। बहुत बेरोजगार हैं हम। बेरोजगारी तो बहुत ज्यादा होइ गए है। कि कुल कइ के आजमाए लिहन, किस्मत नाहीं साथ दियत है। हाँ। हाँ। किस्मत नाहीं साथ दियत है। अरे, अब घरे बैठे थोड़ी किस्मत साथ दी, कुछ करे के पड़त है। बा, काम बूत कुल करी त पैसवे फंस जात है, का करी? अच्छा, तो हमरे पास एक ठो स्कीम है। कवन स्कीम भैया? तो बताई, तुम्हें अच्छा तो बहुत लागी। कवन स्कीम भैया? कवन स्कीम? हाँ। स्कीम बहुत खतरनाक है, अगर कई ले जाबो तो राजा हो जाबो। जैसे आज राजा बन के सब घूमत है, जेका जेका कई दिहन है ना, हाँ। आज राजा बन के घूमत है और 15 जने अचलपुर में दीवाना के होटल पर बैठा हमार इंतजार करत है। अच्छा। हाँ, तो आओ तो बताई। बताओ कौन स्कीम? 15 दिन में 5000 देबो, ओकर डबल होइ जाई। 15 दिन में? हाँ, 15 दिन में ना डबल होई तो जौन तू कहबो, तहार जूता हमार सर। सही भैया? सही हो हमार बच्चा, सही है। ना विश्वास परे तो चलो पुछाई दी। अच्छा, तब ठीक है। हाँ। तब काव कहत हो? तब हम तो तैयार हन करे। दो चार मनई का और तैयार करो, तहार वैल्यू होइ जाई ओमान ग्रुपवा में। भैया, लेकिन इतना तू डबल जब करत है, तो तू तो आज साइकिलिए से घूमत है। हाँ, साइकिलिए? हाँ। ये हमार पुश्तैनी साइकिल हुए भैया। हाँ, तो अबली थार वार से घूमे के चाहिए। हाँ, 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 नाहीं, नाहीं। ये हमार पुश्तैनी हुआ है। अच्छा। हमार दादा कह के गए हमसे कि भैया, चाहे जितना अमीर हो जाए तू, चले साइकिल से। हाँ। जहिया साइकिल छोड़बो, वही दिन तोहरे जेबी में से रुपया हुर्र होइ जाए। अच्छा। यही सब साइकिलिया नाहीं छोड़ी थे भैया। बहुत बढ़िया आदमी हो तू तो। हाँ। अपने बाप दादा के जमाना के बात हमार लड़के, हमार लड़के थार से, BMW से, बुलेट से चलत है, लेकिन हम आपन औकात नाहीं भूलेन, हम साइकिल से चलित है। अच्छा। हाँ। तो हमहू के डबल करवावे। कराई दियब, कराई दियब। आओ मैदान में, एक बार मैदान में कूद के देखो, ना जंग जीत गयो तो हमार नाम बदल। अच्छा। हाँ, क्यों गउँवा में तोरे टक्करी में ना रही हो, ई मरद के जबान है। चलो हमरे साथे। हाँ हो, सही कहित है। कहूँ हमें बझाइबो तो नाहीं भैया? तब भैया एक काम करो, तू जाओ ऐसे, तोरे बस की बात नहीं। नहीं, हम करबे। नहीं, तब तोरे बस की बात नहीं, जाओ, तोरे लिए स्कीम नहीं, जाओ। अरे, हमें हल्का में ना लियो। तब काहे ये बतिया कहा? ये बतिया ना कहो, दबदबा होइ जाई तहार। पैसा है तो दबदबा है, पैसा ना है तो रोड पे आई जाओ। तो है ही है। हाँ, तो पैसा कमावे खातिर भैया कुछ सबर करे के पड़ी। हाँ। तो हमरो दुइ चार ठो दोस्त है, हाँ। उनहू कुल का करवाई दियो तब यार। तो और तहार दबदबा हो जी, वैल्यू होइ जात है। दुइ चार जने के ले अइबो ना, हाँ। तो वहाँ तहार वैल्यू और हो जाई, 100, 50, 500, 1000 तुम्हें ज्यादा ही मिल जाई वहाँ। अच्छा, अच्छा। हाँ। तब ठीक है, अब हम कुल से बतुआए ना, और हाँ। बताई थे, आपन नंबर वही हम डायल कर दियो। हाँ, ठीक है, हम नाहीं चलावे वाला। लकवा खोलो एकर। बस, हाँ। खुल गए लकवा। ठीक है, बताई दियो, हाँ, सेव कइ लो नंबर सेव और फोन लगाए, अचलपुर दीवाना होटल पर हम बैठा है ना, आए हमसे वहीं मिलो। ठीक है, अब्बे लगाई थे हम फोन, हाँ, बतवा ली तो हाँ, फोन तो से हमसे, हाँ, तो फोन लगाए के बात कइ लियो, हाँ। तो दीवाना होटल पर आके मिलो। ठीक है, ठीक है भैया, तब तू जाओ ना, अब्बे हम फोन करी थे। हाँ, ठीक है भैया। हेलो, हाँ भैया, आइत है हो, काहे इतना परेशान हो? अरे आइत है, आइत है। अरे एक जने हम्मे यहीं भेटाइ गए रहे बेचारू, बहुत गरीब रहे बेचारू, ये मुरझरान बैठा खड़ा रहे, तो हम कहेन लाओ इनहू के स्कीमिया बताइ दिए, इनहू करोड़पति होइ जाए एक साल में। नाही, नाही, जानते हो हम मदद करत चली थे भैया, आइत है, बस बैठा रहो सबे, वहीं आइत है। हाँ, हाँ, ठीक है। देखो तब जाओ भैया, तुम जल्दी जाओ। फोन आवत है तोहरे साथ। जल्दी जाओ, वो फोन करी ठीक है, आओ भैया। आज तो अमीर बन के देखावे के, चाहे जौन हो जाए, आज अमीर बन के देखावे। कहाँ गबोदर भाई, ये घामवा में कहाँ घूमत अरे भैया, बहुत परेशान हन, पैसा नाहीं मिलत है ना, अचलपुर में यहाँ देखे। अरे, तो पैसे के जुगाड़ हमसे पूछो, कैसे होई? हाँ। एक आदमी हमरे हाथे लाग है। अच्छा, कैसन लाग गया? 5000 दियो, 15 दिन में 10,000 दियो। तो बहुत बढ़िया आदमी पाई गए हो। हाँ, तो हम वही सोच लेहेन कि ओका दी, तुहूँ कुछ पैसा वैसा रखे हो तो तुहूँ जुगाड़ लगाई दी। पैसवा ना है बारी में, कौन बता। अरे तो दुइ चार दिन बा, कइ दियो पैसा जुगाड़ ना। दुइ चार दिन में तो हो ही जाई यार, काहे टेंशन लियो। चलो, ओहू का बुधया क बताई दी। बुधया? हाँ, बुधयो करी ना। बुधया अपने घर है। हाँ, तो चलो, चलो। हाँ, तो चलो, ओहू बताई दी यार। हाँ। कहा तो राजा बन जाबो, राजा। राजा? हाँ। कहूँ गड़बड़ ना हो। अरे, ऐसे कैसे गड़बड़ होई हो? हाँ? चलो। ठीक है, चलो। भरोसा रखो हमरे पास। हाँ? कैसा भी कइ के आज अमीर बने के, पैसा के जुगाड़ करो। अरे, पैसा के जुगाड़ ना, बहुत हम जुगाड़। ए, देख, या बुधया बैठा है हो। बुधया, तू देखा तो हो मोबाइल में। का देखे थे भैया? ई का देखत है भैया? अरे गिरधारी भैया, हाँ। यही देखत रहे मोबाइलिया में कि रुपया कैसे कमावा जाए। रुपया कमाए जुगाड़ देखत रहे, हाँ, तो हमसे पूछो मोबाइलिया में का देखत हो? अच्छा। एक आदमी बहुत बढ़िया हमरे हाथे लाग है। सही में? अरे राजा बनाई दी, राजा। हे भैया, तो हमको बताई दिया यार। बताई तो काहे घबरा? हाँ, बताओ तो। 5000 दियो, 15 दिन में डबल, 10,000 दी तुरंत। 15 दिन में डबल? 15 दिन में। एक डबल। अच्छा। 20-25 आदमी के राजा बनाई दी। हे बाबू, तो हमहू के राजा बने के यार। हाँ, तो जुगाड़ पैसा करो। हाँ, और तुहू बैठ के टुकुर टुकुर ना देखो, पैसा के जुगाड़ करो, अमीर बनो। हाँ, ठीक है। लेकिन कब तक ऐसे छुछुआबो गल्ली गल्ली? ये तो है भैया, हाँ? घरों वाले बहुत बोलत डांटत है कि बेरोजगार बन के बैठा रहा तो यार वार, कुछ खर्चा पानी कहूँ जुगाड़ करो, तो हमहू बहुत परेशान हैं भैया, कौनो में जुगाड़ लगौते तो बस 5000 के जुगाड़ तोहरे करो, बस बलाई लियो का, और फट से 15 दिन में हमरे 10,000 कमाई लिया जाए। ठीक है, कौनो मेर से घरा वाले से जुगाड़ करके, हम कौनो मेर से जुगाड़ कर दिया भैया, निकल हमें का ना है अमीर बने के। हाँ, तो बस उहे अपनो टारगेट है। हाँ, ठीक है भैया। हमरे सब तो जुगाड़ लगाए हैं, फट से पैसा आवे, शाम तक पैसा मिल जाए हमरे सबका। निकल यार, यह एक बात है। कवन? का भा? तो तोहरे जिम्मेदारी देत है। अरे जिम्मेदारी पर चारों जने दी थे तो जिम्मेदारी केकर? ठीक है। हाँ, सबे साथ में हैं। ठीक है, तब ठीक है, फटा मिला जाए। यहीं से, यह जुनिया सजोग मिलो। अच्छा, जाओ जो, हाँ, पैसा जुगाड़ करके सजोग मिलो यहीं। चलो भैया, चलो हो। हाँ, चलो। चलो, चलो, चलो। 1 घंटा होइ गए हम आए बैठे। कौनो सारे देखात नहीं, पता नहीं कहाँ मर गए। ए, आ गबधरा आवत तो है। कहाँ रह गए रे भैया? कब से इंतजार करी। अरे, इतना इंतजाम करें तब जाए के पैसा मिला है, जाने हो? होइ गए जुगाड़? हाँ, जुगाड़ होइ गवा। ठीक है, तब बैठो। हाँ, बैठी तो। और तुमन के दुई मिला कहाँ मर गए हो? ओ, आवत तो है दोनों मिला। आओ, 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 जल्दी, जल्दी आओ। अरे गिरधारी भैया। होइ गए जुगाड़ कौनो मेर? जुगाड़वा तो होइ गवा है। अच्छा। कौनो मेर से गुल्लक उल्लक फोड़ के निकाले न है। हाँ, निकल हमें अमीर बने के भैया। हाँ, तो अमीर बनाई देब तोरे सबका। हाँ। निकालो फटाफट पैसा। ठीक है, ठीक है। दे दियो पैसा। अरे भैया, हमरे पैसा दे दियो। बहुत मेहनत करके लाए ना, डबल होए के चाहे। गिरधारी भैया। 5000 है तो। हाँ। दोनों के 10,000 है। दिखाओ, दिखाओ। अब 15 दिन के बाद हमें सबका 20,000 चाहिए। हाँ, 10,000 तोरो सबका है। हाँ। अपनो मिला लियो ही मा। आप फोन लगाओ तो उनके लगा, अपनो मिला लियो और उनके लगा फोन लगाओ। क्या है? हेलो, हाँ, होइ गए भैया पैसों के जुगड़बा। आज जल्दी आओ, जहाँ मिला गए रहा। हाँ, ठीक है, आवत हो? ठीक है, आओ, आओ। आवत है, हाँ? आवत है? हाँ, आवत है। 25 जन का भैया अचलपुर में मुर्गा बनाएन, दुइ चार जने यहाँ बन जइहें, होइ जाई काम भरे, निकल लिए बुआवा हेरा करिहें सार लोग। आवत है? हाँ, तो देखो, तो देखो। हेलो, हाँ, आ गए हो? हाँ, ठीक है, हमरो आवा जाता है। आओ, चलो फटाफट, आओ। चलो, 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 हाली चलो, नहीं तो भाग जाए तो। आओ भैया, फटाफट। चलो, चलो, चलो। सार कहाँ तक पहुँच गए ना अभी, देखात नाहीं है कहूँ। गिरधारी भैया, अरे। देखा तो पहले से धोखा दे लाग है, अभी आवा ना, वो धोखा नाहीं दे यार, आवत कोई। अरे, या, हाँ, आवत है। काहे पैदल आए भैया? अरे यार, हमार साइकिलिया पंचर होइ गए, तो वहीं गए प्रसाद काका ही जानत हो, लोहार हुए, उन्हीं के साइकिलिया खड़ा के आए हैं, बनावत हैं। अच्छा। हाँ। तो गाना वाना गावत लेकिन तू बहुत यार अपने दादा कहा मानत हो। अब देखो। पैदल चला आयो। इतने घामे में पैदल आए। पैदल चला आयो, हाँ। लेकिन गाड़ी घोड़ा से ना आयो। भैया, साइकिलिया पंचर होइ के जनते हो का है, खटारा है ओकर, वो महीनों चार चक्कर पंचर हुआ। तो एक बात हमरो सुन लियो। बोला। बहुत मेहनत कइके 5-5 हजार हमरे बटोरेन। हाँ। और एका 15 दिन में हमरे सबका डबल चाही। अरे होइ जाई यार, तुम्हें भरोसा ना हो तो भाई चला जाओ भैया, हाथ जोड़ी तो। नाहीं, भरोसा है तोरे ऊपर। हाँ। हाँ। हाँ, ठीक है। यार गिरधारी ये नहीं सब हुआ, सबे सबे दी है। हाँ, ये नहीं सब हुआ है। गिरधारी भैया, एक बात बताओ। बताओ। इनके हमेशा साइकिल पंचर होवत है, ये कैसे डबल करिहैं, कैसे चलत है, हम ही नहीं तू ना नहीं बतायो का पूरा हिस्ट्री है? हाँ? यदि हम बताए रहे, लेकिन फिर से खोद के पूछा तो तुम ही बताए दो। देखो भैया, हाँ, बार बार बतिया ना डबलियाई बा। हाँ, तुम्हें तो स्कीमिया लिए को लियो। हाँ। हाँ, अब सबका बतावन ना, जब तोरे मालिक हैं, मालिक का बताए देना, नहीं सुन लियो। ठीक है? जानियो। जब बताए नहीं तुम्हें तो बार बार ना अब डबलियाई। तो का भैया, पैसा तो हमें पैसवा तो दीत है ना? हाँ। कुछ आपन एड्रेस पता दे दियो। नंबर तुम्हें दिया ना, हमारा आधार कार्ड वही नंबर पर लागे भैया। आखिर जैसे डलबो हुआ ऑफिसिया में, हाँ, ठीक। पूरा हमारा घर द्वार सब आई जाए। अच्छा, ठीक है। हले ई 20,000 है। हाँ। बहुत मशक्कत से मिला है। हाँ भैया, और यका 15 दिन बाद 40,000 चाही। मिल जाए, मिल जाए भैया, आराम से मिल जाए, तो दिक्कत ना हो। हाँ। ये नहीं सब मुर्गा हुए, मतलब हमार कहे मतलब है, नहीं सब हुए। मुर्गवा काम। वो हमारे यहाँ आज मुर्गा बनी। अच्छा, हमारे मालकिन फोन करके कहा थी मुर्गा ले आओ, वो जब बढ़िया लगता है। अच्छा, अच्छा। हाँ। तब ठीक है, अब तू, भैया। हाँ। अब तू चलाओ ना, हाँ। और ओकर डबल करो फट से। हाँ, हाँ, 15 दिन में पैसा डबल। हाँ। ठीक है? हाँ। चलो, ठीक है, चलो। हाले डबल करो, हाले डबल करो। ठीक है भैया, चलो, चलो भैया। अरे, तोरे ग्रुप में सबसे ज्यादा परेशान नहीं होत है। अरे तो और जब पाए गई है पैसवा ना, हाँ। तो सबसे पहले अपचिया ये नहीं निकरी है, देख बहुत परेशान आदमी है, हाँ, बेचारे। गिरधारी भैया। हमें लागत है लाई वाई बेच के पैसवा लेके आए हैं का? अब कौनो मेर जुगाड़ करे, हमें तो अब तू जाओ, अच्छा। हाँ, ये तो अंगूठिया निकालत है वो। जाए दियो, फट से जुगाड़ करो। गिरधारी भैया, हाँ। ये ही मेर बतवावत रहा, जान पे कि चीटरबाज करी कुछ ना कुछ ही। नहीं यार, हाँ। एकरे बात में हमें तो मतलब वो लागत है बहुत। हमें तो शक हुआ था, ये थोड़ा गड़बड़े काम करी। नहीं यार, हाँ। गड़बड़ वो ना करी, काहे कि ना, अच्छा। वो अपने बाप दादा के बात बतावत रहा, ओकर बाप दादा कह के गए है, हाँ। बच्चा तू चाहे जितना अमीर होइ जाए, हाँ, हाँ। लेकिन अपन साइकिल से चलब ना छोड़ियो। अच्छा। अब इतना बड़ा आदमी होइ के ही बेटवे ओकर बुलेट से चलत है, थार से चलत है। हाँ। थार से चलत है? हाँ, बतावत रहा। लेकिन कहा था हम आपन गरीबी नाहीं भूली है। ई बात है। हाँ, वही की वजह से तो हम ओका दे दिहन। चलो ठीक है, कौने मेर से काट लिया था। चलो, नंबरवा है ये है। हाँ, लगावा जी फोन वोन। अब दे तो दिया गया है, अब ऊपर वाले के हाथ में। ठीक है, चलो, चलो, आराम से। चलो। अब चलो। गवदर भैया, हाँ? गिरधारी तो वही दिन से सास नाहीं लीन ही। अरे, हमरे लगा ये फोन ना लगे, नहीं तो हाँ। डेली लगाओ रे फोन, आज पता नहीं काहे नहीं लगाए। चलो, देखा जाए। हाँ, नहीं तो नहीं तो डबल के डबल रह जाई, अपनो पैसवा हजम हो जाई। हमरो जाई और तोहरो जाई। हाँ। क्यों चला जाई? तोहरो चला जाई हो। हाँ। चलो तो चले जल्दी से। हाँ, आओ। 15 दिन तो आज पूरी आई गया है। लाओ लगाई फोनवा तो। The number you are trying to call is currently not reachable. Please try again later. तो स्विच ऑफ बतावत है। The number you are trying to call is currently switch off कइले है। आज मानो सार कहूँ भगेड़ू तो नाहीं रहा, स्विच ऑफ करे है मोबाइलिया। तो ठीक है, अबे रुक के लगाई थे। लागत है फर्रडिये रहा सार, हमरो पैसवा गए, और ओनहु कुल के लागत है चला जाए। अरे गिरधारी भैया। हाँ गिरधारी भैया। का हाल है? डबल होइ गई। ठीक है भैया। वही दिन से कुछ सास डकार लिहे ना, फोनो नहीं लगाए कोई चक्कर। का वो 15 दिन पुरियाए गए, आज लगाए ना फोन। हाँ। तो सारे फोनवा स्विच ऑफ आवत है। स्विच ऑफ आवत है? स्विच ऑफ आवत है? ई का है हो? पता नाहीं। कौन में नंबर ले ले रहा? दूसरे नंबर पर लगाओ। यक्के नंबरवे देइस रहा, तब दूसरे पे काव लगाई और तीसरे पे काव लगाई। सार का हम दुई नंबर चलाई थे। बुधया सही कहत रहा, लागत है सार फर्राडिया निकल गए हो। कहे ना, लेकिन हमार बतिया सुनत ना रहे हो। अच्छा, रुक जाओ, थोड़ी देर बाद लगाओ, फिर से लगाओ, नहीं तो बहुत दिक्कत हो जाए। घर वाले ऐसे निकाल दिए घर से हम। कौन में सिफारिश करा के लेके आए? Currently not reachable. Please try again later. आवत है। अब का होई? अब हम लागत है सार बहला है का हो? लागत है गिरधारी, अब तो हमें घरों से निकलवा अच्छा, रुक जा, थोड़ी देर बाद लगाई थे यार। हाँ भैया, कौने मेर से देखो जुगाड़ उगाड़ लगाओ, नहीं तो हम घरों से अमीर बने के सपना हमरे सबके रोड पर लागत है लाई दी यार। अरे कौनो मेर हम 5000 जुगाड़ के लाए रहे। अब वो चला जाए तब का होई, बताओ ये? अरे तू तो कौनो में ले रहे हो, हम आपन छगड़िए ही बेच दिए रहे। अरे तू छगड़ी की बात करत हो, हम कौनो में सिफारिश करके तो अपने अम्मा पापा को मनाए के आए ना। अगर कहूँ डबल ना आई भाई, घर से हम निकल गए। अगर कहूँ डबल ना आई भाई, तो हमरे मार डारा जा भैया। लगाओ फोन। लाओ फिर लगाओ। चक्कर और देख लियो भैया। The number you are trying to call is switch off आवत है फिर। अब का होई? पैसा तो ना लागे। अब का करा जाए यार, वो फर्राडिया सार कहा गुड्डू वही लागे हम कि फराडी पना है, लेकिन तू यहाँ हमारे राठी। सार इतना बढ़ चढ़ के बोलिस, हम तो कही सार बहुत अमीर भैया होई। लेके डुबाई दियो हमारे सबका। ये तो कहते ही का करी भैया, हमहूँ बाझान वही मा। तू तो सार मुर्गो कह रहा हो। हाँ यार, तू सार मुर्गा काटा, मुर्गा बनाए दीस हमरे सबका। वही बीच में तू अकेल नहा, तब ना है, कहा तो ऐसे ना है, ऐसे ना है। ये तब का करबो? बतवा में अपना बाझा रहे हो। इतना अमीर बने के हमरे सबका सपना रहा। 10,000 में जो इनके चला गए, वो बेचारे चला गवा। इतना अमीर बने के सपना रहा, हमरे भिखारी बन गए, बताओ। तुम्हें का एड्रेस ना पूछे के चाहिए? अब चलो कहूँ मांगा खावा जाए। अब वही करे के परबे करी, घरे तो जाए के ना जवन कुछ पूंजी रहा, सब खत्म हो गया। जितना दिहिन पैसा, उतना कोनो जुगाड़ लगाए के लेके जाए, देख करी, तो फिर घर से वैसे भगाए जाए। भैया, कौनो चीज हुए, खाली नंबर मेहनत मजूरी कई के जौन कमाई लियो, खाई लियो, वह बहुत है। ये सोच लियो कि इकट्ठा मिले जाए, कहूँ परा रहा है ना, तो बहुत गलत बात है भैया। लालच में कहियो ना आयो। देखियो हमरे सबके कैसे भाई भैया। करोड़पति बने के सोचत रहे, कहाँ हम भी रोडे पे आए। चलो ठीक है, अच्छा भैया। ऐसन काम अब कब्बो ना हो भैया। भाई लोग देखो, लालच कितना बुरी बला है। हमरे सबके 5-5 हजार रुपये हो गए, वो डूब गए डबल के चक्कर में। तो भाई लोग लालच ना करो, मेहनत मजदूरी से खाए पियो, जौन वही सुकून है। ए भैया लोग नमस्कार। ये वीडियोवा तनिक भर अच्छा लाग होई तो सब्सक्राइब कर लियो और जाए के लाइक तनी भर दबुआ दिया करो और ये चैनलवा के सब्सक्राइब के बढ़ावा करो यार, तनी भर हमहू सब सपोर्ट मिले कि बनावा जाए और वीडियो और अच्छा बनावा जाए अब की। हाँ ठीक है, आशीर्वाद दे। भैया, वो बेल आइकनवा का दबोड़ दी हो और फिर अगले वीडियो में मिला जाए। एका ज्यादा से ज्यादा हमरे सबका बढ़ोतरी दियो कि हम आगे बढ़ा जाए।